ले, वैरायटी अपने मन क होइ गया है। नए वैरायटी अपने मन का ना होइ गया है यार। अपना मन में। तो आज सबको बनावे चलता है वीडियो। देखा, देखा, पकड़ एकदम मोबाइल छोड़। ए, यहाँ ये कहानी करे। ज्यादा ऊपर सर, मारब जौन तमाचा ना। कोटेदार। का बा? का बा, अबकी बटवाऊ, ई धान बटवावत हा तू? चुप रहा यार, कुछ नई चीज बटे के चाही। गोहूँ चाउर सब दिन बटा। एका का करिहे, ई बताओ, जौन चौरवा रहन का होइ गया? दुई बोरा तू लइ गया कि नाय? तो दुई बोरा हम लइ आई, 70-80 बोरा आवत धान, बतावा का होई सब? हम कहत ही चाउर देत ही, उही जगह जौन अटे, अबकी धान जौन अटे, सब केउ चौरे, कोटक चाउर केउ खाते नाय, सब बेचत हन बनिया किया। तो एसी अच्छा है कि का कहत ही, घरइन वाला बंटवा देता है तू। नहीं, अबकी ये धान का वैरायटी एक नंबर के आ, एका खाए सब गाँव वाले तब कहिए कि कोटेदार उहिम के चाउर देहा, उहिम के चाउर देहा। एक दाँव लइ जइहें जे ना, दोबारा कहिए हमका चाउर ना हुआ, हमका धाने चाही। धनवा चाहिए, हाँ? हाँ, देखत रहा तू। लेकिन एक चीज है। का? कौनो अगर केस कइ देइहें, जान ले, बड़े बुरे फंसा जाए, मान ले। यार तू, मतलब, अशुभ बात तू पहिले करब शुरू कइ देत है। तोहका एक मारा हम 20 दाँव समझाए ही कि फालतू न बोला करा। जब आए सामने जौन देखा जाए यार। ले फिर बंटवावा, हमका का जाती है। बात करता है। जय राम कोटेदार। जय राम। कस भैया? अच्छा, दीन दयाल। एक यूनिट हमारा वो चढ़ गया है पिछला, फिट करा ले है। लेकिन अबे हमरे खिए ना चढ़ा है। जब हमरे चाही, जब हुआँ चढ़ गया, तो हियाँ चढ़े से का तो मतलब? हमरे खिए लिस्टिए में आवे के चाही ना यार, ऐसे, ऐसे। ऐसा है। ऑनलाइन है, डायरेक्ट चढ़ जाए का अब हियाँ? हमरे खिए जब बताए तब समझ में आए, ठीक है? हमरे खिए तो लिस्टिया आवे के चाही, जितना बढ़ोतरी होत है, हमरे खिए लिस्ट आ जात है। हो सकत चढ़वाए यहाँ कंप्यूटर पर। और का हो, बतान कहन होइ गया है, जा अबकी बार से ले। तो उनके हियाँ होइ गया है, अगले महीने से दुई दाँव राशन मिले, ओकर टेंशन जिन ल्या। अब देरी आवत है तो तोहका सबके दे फांसी है, चला चढ़ावा जल्दी। अरे यार। कुछ ज्यादा ना बोलता है। अरे यार, चुप मारे रहा तू। ले, हियाँ दस्तखत करा। का यूनिट ये है इनके? इनका 25 किलो। ले आओ। देबे ना वो यूनिट, हाँ? अरे यार, अबकी जब आए तो लइ लेहा ना, हम कहाँ कहत है कि न देबे। आपन कार्ड ले आ। ई का बा? अरे भैया, धान आ। गहुआ हुआ? गोहूँ बा, गोहूँ लेकिन 2 किलो मिले, धान बाकी सब धान लइ जा। काहे बिना कि एसो जौन टे ना, अबकी एक नंबर के वैरायटी की धान आ, एका लइ जा, खा तब कहबे जौन टे। चाउर कोटक केउ खाते नाय। नाही, सब बहावत हैं। घर के हम ले ना जाब। हैं? एका हम ना लेब। काहे? गोहूँ कहाँ? गोहूँ आवत ही, धान कहाँ से बाँटे ले अब पकड़ा ढेर के पिचाल ना करा ना, इहो न पउब्या। ले, वैरायटी अपने मन क होइ गया है। नए वैरायटी अपने मन का ना होइ गया है यार। ना मनबे। तो आज सबको बनावे चलता है वीडियो। देखा, देखा, पकड़ एकदम मोबाइल छोड़। ए, यहाँ ये कहानी करे। ज्यादा ऊपर सर, मारब जौन तमाचा ना, किधर चम्मच के धरा, धर ले एकर राशन कार्ड। अइहे, बाबा, नीचे धर, धर एमे। जमा करा दे। भाग जाएंगे सर, चल। कहाँ धरा? भाग। आ, यहाँ एक एक जने कहानी कार्ड रखा बताई। कहाँ, कहाँ चला आवत है? चला नाही, ई जब आवत है ना, तब ही ज्यादा आकड़त है। का? गाय के लिया के आवे ना, हम डरात है। अरे यार, के आए वो नहीं बूढ़ा, इहे अपने अजीवक उहे लिया के आए, भाई वही चार, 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 चार करिहे चार ना। उनका का क्या है? सुना, हाँ। हम बतावत ही ना, ऐसा तो आदमी का, हाँ। वह गोहुआ तौल दिया उनका। समझे? एक एकदम मारा सही। उतना धरे ही। हाँ, और ठीक, बाकी ठीक, सब कहिए धान दे। एक से एक आई जात हैं, ई ज्यादा ये वीडियो बनवत रहा। हाँ, कटो जमा कैलीन गया है। हाँ, तो वही है ना भाई वो। हाँ भाई, जा। आ गए बेटवा, तोरे अम्मी ना आया है क्या? धान ढोके हैं। हाँ। दे हो, इनके दुइये ठी यूनिट है। नहीं यार, तीन यूनिट है, तीन। इनका 15 किलो द्या। आवा। जाओ, कह दे भैया, ले ले। आवा ले। ई धान कहाँ, गेहूं चाउर मिलत तब? अरे यार, अपनी सरकार कुटाए नहीं पाया, ये खा। अगले दाएँ मिले। अरे बताइ दिहा अपने अम्मी कि नवा बिया आए, कल धइ लेबे, चाहे बेरन डाइ दिहा, चाहे कुटाइ खाए, इतना बड़ बड़ लंबा लंबा चाउर है यार। बताइ दिहा कि कोटेदार हियाँ के अटई खुद। समझा? ठीक है? हाँ। हाँ, कह दिहा कि दे यहाँ सबका। दइ दे, दइ दे लड़किया का। अबकी यह खइहैं जनबे। ले बहुत, हम ना जाब। का भाई रे? राशन कार्ड और छोल लेन, धान बाँटत हाँ। अरे उनके इतनी हिम्मत कि धानो बाँटत हाँ, कार्ड छोल लेन है। हाथ पकड़ के ठेल देन, झटक देन। चला हम चलत ही, देखी त का, कैसे भेटते, कैसे ना देई है, कैसे कार्ड लेन, धान हम ना लेब, गेहूँ चाउर दुनिया में मिलत है, वो ले। ये तो हमहू कहत कहन, ठेल देन, कहन ज्यादा हो ठेल देन ना। वो रहमैया ना है। आवा। चला। अरे एका जीव डउए ना गच से ओलिया आई है। कहाँ लतवा लगावत हा? कहाँ लात लगाए है तू जौन अटे? हमार तौलत हा का? हमार डोरिया है टूटी, वह अटे इशारा करत ही। ले, खाबे जनबे, लइ जा बेटवा। हना राशन कार्ड आपन लइ जा। ले। तो दिखात नहीं है आज का भा है। वाह, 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 लिया के बता है। यहाँ कार्ड छोल ले हैं। राम राम माई। राम राम, काहे कार्ड हमरे नाती के छोड़े है और काहे के ढकेल के बहियाया है? अरे ई धान लेब हम, दुनिया में चाउर गेहूं बटे और तू धान देत है? बतिया सुनबू हमरो? सुनब ना, तोहार हिम्मत कैसे कि हमरे नाती के तू धमकी दे के खदेड़ के भगाया है? पूछा ऐसे का करत रहे, इनसे पूछा। एक बात बताई, हाँ। सुन ले कान खोल के, अगर तू ऐसन करबे फिर कोटा उठा ले है तो हम देखब तू कैसे कोटा चलावत है। अरे माई, तू परेशान ना हुआ, तोहका तू इतना गिरी गुजरी जी समझे, हम तोहका देखा बर्खास्त कर दे तो कोटा से कि नहीं। ढेर तू का समझे यहाँ अपना का? सुन ले पहले बतिया, सुना इनका, ये वीडियो बनवत रहे न मोबाइल निकाल के। हाँ, बनाई है। काहे के तू धान बंटबे? धान बंटबे? काहे के धान बंटबे? धान अब की मान ला, ई अच्छा, अच्छा धान है, कौनो खराब अच्छा होय कि मेवा होय, अरे खेते के आई। धर्या, पाथर धर्या, उहो टूटही तेराजू से। दुनिया में कांटा चलता है, सब एकल है यहाँ। अरे यार, कांटा बनवावे दे है, खराब हो गया है तो का? जब बन के आवत तो बंटते। अरे उहू बरे सबको चिल्लाए लागा था, राशन नहीं बटा, राशन नहीं बटा। भैया हो, हमार कांटा ना सही बा। आ तू धान धइ के बैठा। ए माई, एक दिन का कहता है जान के बिगाड़े ही? और का? बचत होत है मना, ऐसे लात लगाए हैं। चुप, चुप रहा, फालतू। यह सब तो है सहुरवा। 700 ग्राम जाता है। तू ज्यादा आकड़त है, हमका पता है, समझ गया कि ना? इनका जिन पठवा कर, तू चली जावा कर, हम मनई भेज दे तोरे से। ला इनका। दे इनका गोहूं तौला। जा, माई, तू चिंता बिल्कुल जिन करे, तोहरे बरे हम कबो नाकारे है। तोहार लड़किया बच्चा ही, जा, माई क द्या, ऊ गोहूं द्या। जा, पकड़ा बोरिया। जा, पकड़ ले। अब गोहूं सब गोहूं में तौला है। हाँ, तो डंगरी इनका देखा था। अरे, देख लिया भैया, हम तोका मैं तो जानता है कि हम गोहूं, गोहूं दे दे। बहुत बोल दिया। बोल जी, जाए दे, बोले दे। दे, का कनमा उटेरे रहत है तू यार? अरे तो इसे तो कहा तहा जा इनका, पहले नहीं है कहले होते। हम बनवाऊ जानी थे तो बिगड़ाऊ जानी थे। माई सुना, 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 तू परेशान ना हुआ। रिसिया जिन, तोहका हम कबो करे है। अब अगले महीने तोहका दुई दाँव राशन देबे। अरे दुनिया में मिले का तुहिन देबे? घरे से देता है ना? घरे से देता है, हमारे ऊपर इंसान सहावत है, दुनिया में मिलता है। अरे तो हम उहे कहत है। अच्छा जा तू जानू, परेशान ना हो। ओ, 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 यार देखा है मुंह का बा हो हो करता है, का बा? घुना है एकदम। तो हम का करी, घुना है? हम तो का करी, हमें सब बदल ले यार, सब घरे रख के का जौन पुराना रख। हियाँ आवा तू, अबे काहे ना हियाँ आवा। आवा। एक ही आवा, एक ही आवा। आवा तोका हम दिखा दी। अबे हरदम फीनी काढ़त रहिए, ऐस ना होई। आवा हम देख ले, कोई हमें समझा सब का करी हम, जौन सरकार के आवत है, उहे देब कि हम अपने घरे से बाँटम। माई तू बतावा, न्याय बताऊ, एकदम सही सही बताऊ। सुन बेटा। हाँ। एक दाई गुनाह मेट जात। चला ठीक है, द्या। एक दाई गुनाह मेट जात है, अब की ये फिर ऐसे रसने में कहेन, तो हम कोटा नहीं उठा सकते हैं। अरे वो 2 किलो बा, धराओ का। बात ना है तोहरे लगे। कहा था वो कांटा खराब हो गया है। ओका जौन हाँ, ले। बेटा, उहे कर। जा माई तू, तू जा, जा, जानू, जा। जा, चली जा तू, परेशान ना हुआ, बुढ़ापा क गएन, परेशान केहेन, बिना मतलब के लिया के आएन है। नाही, ठेलबे मारबे, कोटा चलउबे, वहाँ दुश्मनी करे आया। एमू सुना, अब बताओ। ले देखा, एमू देखा। लिया क्या वो वहीं का? फिर लिया। देख लिया। दे फटाफट इनका। ई राम कुमार जी। भैया। अरे। का भा? 10 किलो होइ गया है। हाँ भैया, गोहूँ अबे इहे मिले, अगली बार आया तोका हम एक्स्ट्रा दे देब, अबे गोहूँ कम बा जाने, तोहार अगवा वाला जोड़ के दे देब। अपने मनमानिन करा। अरे यार, अगली बार ये कहा तही जोड़ के दे उठे तू। कड़वा। हाँ ना, ले कड़वा अपन। कोटेदार, अगर अइसन चले जान ले, फिर लेने देने पड़िए। चुप रहा यार, तू फालतू न परेशान हो, ऐसा झंझट बहुत झेलत ही। सरवा में घुना है। अरे यार, तू धरते यार, सरकारी चीज ये, हमका का करे क्या घुना है, सरा है। कोटेदार। का हो? गेहुआ ज्यादा जाता, धनवा कम जाता है। अरे तो का करबे हो का? ले कोटेदार। कस मलकिन? और बतावा? बस सब ठीक है, अपन बतावा। लड़की भी ना रहन का? नाही, लड़की भी ना रहन है। अब भाई दिवाली के समय चलता, सब गाँव की झाला लोलर खरीद है। अच्छा, अच्छा, हाँ भाई। और छोटकवा रहन, सजावत रहन घर, उनको कहीं जाबे न कर, हम कहीं नहीं, भले है। दे आओ इनका 15 किलो नहुक दे। धान? और का देबे? ले। ई तो धान है, हम धान ना लेब। अरे धान, बढ़िया वाला, बढ़िया वाला। अच्छा वाला यार। एकर कहाँ हम कूटब जानत हुआ, बतावत है तू। अरे मुसरे से हमरे मुसर गाड़ी ना है ना। ई घरे के धान आ, एका खाबू तो जान ला कि ना, ये भैया ना लेबे का धान। एक काम करा, इनका गोहूँ दे दे। एक काम करा, सुन ले बात हमार। सुनावा। तोका हम दिखा देत ही गोहूँ, एक नंबर के गोहूँ बा। इहे गोहूँ तू जौन आटे, इनका दे दे। एक काम करा हो, देखा गोहूँ। एक नंबर के ई घुना बा अंदर, वो बागवा नीक है। देखत हा? तब जौन सरकारी चीज आए बा, अब हमका उनका एक काम सुना तो का, अरे सरकार का हम कहते घुना दे पब्लिक का। ए महीनों में लग जा तू, अगले महीनों में तोका ज्यादा दे का के भैंसी खवावे क्या का लग जा? ये हमारा 10 किलो, 10 किलो तू ले जा जानू, 10 किलो इनका दे दे, रह दे, धान जिन दे, इनका गोहूँ दे दे, 10 किलो ले जा। हाँ। और तोका अगले महीने में दुई दान राशन मिल जाएगा। का अपने घरे देता, अब तब देबे दुई दान की। अरे, अब सब उहे हाल ये है। आ चीनी बा? चीनी नहीं आए बा। आज तो घर आए बा, चीनी आई नहीं बतावत है तू। तू टेंशन नहीं ले, पहुँचा देइहैं जौन अटे कोटेदार घरे तोरे। का पहुँचा देबे? आ चीनी में पहुँचा दे, का दिक्कत है? फालतू न बोला करा यार, तोहार जितना काम आ उतने करा। सरकार जान तो चीनी दिया तो त्योहार खिलौना उलौना लड़कियन के बनवा के बिना खाए क्या? तौले जा, तू का दिखावे लागत है? अरे ठीक है, बराबर है। अरे तनी यार, किचाही न करा करा, तनी ओनवट डाड़ी तौला। हाँ, बस। अरे बस करा, हमहू। अरे का हुआ? इधर। पाँच। घुना देता ओकरे बाद। अरे घुना का, हम जौन टकतो से अपने घरे से बनवत ही का, जौन आवत बा उहे देत ही। ई कहा हम बोलाइ के बाँट देइत है। बोलाइ के बाँट देत हैं, जाना हुआ हम सबे ना जान कि राशन बँटत है। बस करा, सरकार का बस, बस, बस। कोटेदार अपने घरे देता है सब। एक काम करा, उहे ओथा वाला तेराजू बनवा लिया, उ काँटा बन जाए, समझा? ऐस ना ठीक है। तो का करे बिना एकर टूटही फूटही तेराजू लग बैठा। अरे हमार उ खराब होइ गया है। खराब होइ गया तो खर्चा करा 1000-2000 में, बनवावा ओका जल्दी। चला ठीक है, जा। नहीं देते, हमका तो खरीदे के पड़ता है। केकरे घरे कहीं? हैं? केकरे घरे कहीं? ए राम तीरथ के पतो होई। बहुत लेकिन चार फर में है। चार फर, अब उही तू कहत गया कि जौन आटे चीनी में पहुँचा देंगे। फालतू बोला ना करा। मजा तनिक ले ले। मजा लेता है वही। धनवा लेकिन आल ही एको। अब वो मेहरारू कबे तू जनते ना, जौन दिन अबे उ बोलत भले, हाँ। लेकिन हाँ, फिर कौनो दिन सुना दे कायदे से। का मन से खींचत रहत है यार? कहा थे कोटेदार? हाँ। धनवा में तो बड़ी कटकरी है। तू यार ऐसी सबसे का मतलब, तू सबसे ज्यादा, पब्लिक से ज्यादा तो तू ही परेशान रहत है। अरे। जय राम। जय राम, जय राम भैया। राशनवा चाहिए। कार्डवा? कार्डवा भुलाइए ना लेके आए। अरे यार, तब कैसे राशनवा दे दी हम तो? जानत है ये हर दाएं उगते ही। अरे हर दाएं आवत है तो हमहू जानते हैं, लेकिन भैया हमका एंट्री करे पड़े। तो फिर लाके दे देब ना। ई सब काम ना है ना, कार्ड लेके आओ, राशन लेके जा। अरे हम कह देन, आऊ ना राशन कार्ड हो, वो राशन हो लेना आया है। हम कह दे जी ना बोले तू। अरे यार, कैसे बोलता हूँ, उनका किताब रख। तय चुप रहो, बिना मतलब के बोलत है तय। कैसी कैसे बात की जात, कुछ जानत है, समझत है कि नाहीं? ए, हमसे का मतलब हाँ, तो तू शांति रह, जौन काम आता है, उहे उतना करा। हाँ। भैया हो, छोड़ देहा राशन, तो तू अब वो हमार कौनो गलती होत बतावा। ना है, कौनो गलती नहीं। अब की बार दे दे, चलो फिर। एक काम कर, इनका 5 किलो जौन 5 किलो, 4 यूनिट है, 4 यूनिट है, यो ध्यान दे, 5 किलो कैसे? हमार कहे के मतलब सुन ले बात। अब धान ले ले फिर। धान? अब की चाउर ना आया। धान आया कोटा में? हाँ। कब से है? नया नियम लग गा है, नया नियम। अब की सरकार की मशीन खराब होइ रही, एको कुटाई ना हो पाए। सरकार के नियम ना, तू सब नियम भाई चाल बीसी करे हा। चाल बीसी? तब का, ले अब ज्यादा बोलता है। आज पकड़ा। पकड़ा, वो तौल के रखा हो। ना मिले राशन। काहे ना मिले? इतना बड़ा अगर दादा बना हो तो अपने घरे में बैठा होता, का करे हियाँ आया है? हैं? जा यार, पकड़ ले यार, काहे भी इनका काहे नहीं रखे आप? अरे यार, रखे हैं, मनई ती नहीं, वैसे ना मिलते, हम का करी? तो हाँ करी, हाँ, पकड़े भी ना रखे हैं हमका। अब ले। गेहूं चाहिए। अरे यार, आधा धान ले ले, आधा गेहूं ले ले। हम एक बोरियो लाई ना। ऐसा धान ज्यादा भा है, ले आए का? तो तू अब की धान ले जा, हमन के चाउर तू भाई साहब का तो पाए न होबे, देख लिया। हाँ, ले जा। आँखी में लगाओ। ओ, हमा जिन मिलाई दे यार, ओका बोरवा मून द्या। Oh no! ए, तरजू, ये दा बता हाथवा से। काहे भैया, ई का? लटकावत रहन, बगल करत रहे इसे। अरे यार, इस जिन कर हमार कांटा खराब हो गया, जानता है? देखा। हाँ, दे, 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 ढेर उ जिन करा। उ गहुआ मून दे यार, उहिम धनवा जाए कि उहिम इहे में ईटा पाथर रखे यार। अरे यार, उ 2 किलो के बात आ यार। अपना दुनिया बटंगी है, बात ले, हो ये 10 किलो, ये 5-5 किलो, चला। अगली दान के चेंजो कइ दे है। अरे यार, उनसे का मतलब है? अरे देते हैं यार, तू ना मिले, ना मिले। तू हमार भगवान बन जेबे का, आय? देखत ही जैसे तौलत पूरा करबे तू? ना, देखत ही हम जैसे तौलत। राशन लेना भाई, मिलबो ना करे। चुप रहता है, बिना मतलब के ते बोलत है। कोटेदार यहाँ का। का कर दे यार? चलो तू मिले आगे आओ। अरे यार, जा यार, तै का करे, हम कहीं बिना मतलब के कहूँ बहस करते, दे उनका जाए वो। कोटेदार। का बा? बंद करा बाटा, अब कल बटे। काहे यार, अबे समय है। दिमाग खराब होइया हमारे। काहे बिना? कहा था कि तोका रास्ता में देख लेबे। अरे यार, ई कोटा आ, इहाँ 20 तरह के मनई आवत हन भैया, गंभीर बने के पड़त है। केहू कुछ बोलत है, केहू कुछ बोलत है, सबको सुने के पड़त है। भैया कोटेदार, राम राम। भैया, आओ दादा, कैसे आ तू आ गया? का करी भैया कोटेदार, बहुत तबीयत खराब चलती है। हाँ। हाँ, हमरे दुल्हन यार देखा लोन लाइन करी। Loan line? हाँ। ऑनलाइन होए दादा, तुहूँ कुछ जनता पढ़े लिखे हइये न कुछ। रुक जा। अरे, कहाँ धइले है यहाँ? भैया, ये पुटकी हम धइ दे। ये लोन लाइन है। कोटेदार, ये तो लव लेटर आता है। गलती क्या है, गलती क्या है? वो है ना? कोटेदार जी, बाबा को भेज रही हूँ, इनको राशन दे देना। एक काम करत ही। हाँ। काट दिया। इनका बुढ़ऊ भेज देते हैं, वो नहीं आई। हाँ? ए दादा, हाँ। कहा तही? हाँ। आवा है, कह के लाई लिया। सही करे यहाँ ना? हाँ, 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 ऑनलाइन बढ़िया करा दे यार। उठा, उठा, आवा, खड़ा हो जा। आवा। ए भैया। हाँ। इनका धान है दादा, लेकिन। नहीं हो भैया, अब धान कैसे खाब हम हो? अरे कूट देंगे ना। नहीं भैया, हमसे ना भाई कोटेदारी, भाई धान का हुआ? अरे यार, रुकबे यार, तू काहे मेरे भागत हा? नहीं। हैं? हमका चाहिए, गोहूँ चाहिए और त्योहार आए बा, चीनी चाहिए। चीनी उनी ना मिल पाए, तोका बता देते हैं। आवा, कह दिया दी, आँख खोलाया का बाबा? हाँ। आवा, आवा, ऐसे चला। अरे यार, बता दे, यही धान कहा तहाँ लेबे न कर। चुप रहो बहिन, यहीं तू। दादा, हाँ। ये वो है। का बा? धान है, उ ना ना, चीनी उनी ना ना। भाई, हम न लेब धान, हम लेबे न करब। हाँ? हाँ, हम जाके अपने दुल्हन से कह देब। अच्छा, आवा गेहूं ले, आवा, ए आवा। भैया, 500 रुपया लाग लोन लाइन करवाए। ऑनलाइन यार, लोन लाइन, लोन लाइन का सब जनता समझते ना कुछ। हाँ, वो है। जा पठा दे दुल्हन का अपने, जा, जा। जा। देबे ना? हाँ? देबे ना? अरे यार, जा, उनका हम समझा सकी, तोहका दादा हम ना समझा पाऊ, हाथ जोड़ता ही। एक चीज बता दी भाई, अब की जीत ले तो बताया, अब की जीत ले तो जाना। अरे है दादा, हियाँ आवा। भाई, तू जा, है भाई। अरे यार, रुक बे। कोटेदार, का भाई, जीते जीते कहा था, अरे धमकी देता है। जीते के मतलब यह कोटवा ले कहा था, हाँ। वो होत ना कि भाई के लेता है ना, तो हम ही कहा था, तब की बरिये में जौन रहा है इनके सपोर्ट। बस कुछ ना, तोका बता देते ही। अब वहीं का, हाँ, अब अपने दुल्हन के भेजी हैं। आवे द्या। हाँ। आवे द्या। इनका ही मजाल, बतावा, इनका जान ले, अगर तू, हम जौन अड्डे पहले तो थाने जाबे, ओकरे बाद दिल्ली, बम्बई, जहाँ तक तू जाबे, हम शर्त लगाऊ, तू अब कटाप भी नहीं तू लाई सकता कोटा। अब यो समझ ले, और कुछ ना कहा। अब तू लाई देते काया, हमका लौटाया जान ले, बरम्मा के लौटा दे, अब ये समझ ले। ए दुल्हनिया। हाँ बाबू, का भइल बाबू? या देखा, कुछ ना दे। त हल्ला काहे के मचावत हो बाबू? अरे, जब कुछ देबा ना, हल्ला ना मचा। चुप रहा, सब राशन मिली। हाँ? ऐसा ना मिली, हम काम करत रहनी, ऐसा ना गई, चिनियो मिली, सब कुछ मिली। चला। हाँ? चला। नहीं दुल्हन, अब हम ना जाब। हाँ, मत जा तू बाबू, हाँ, हम जाते जा। राशन लेके आवत है। हाँ, जा। टेंशन मत ला, चुपचाप घरे के तने काम कर ला। ठीक बा। छेरी बकरिया कुल ले जा, चराए आवा। अब ना खुली का? कोटेदार, पाँच बोरिया खतम हो चुका है। कहा था यह धनुओ मजे के जौन ते जबरदस्ती जान ले दे उठा है। कहा था अथैया है ना, वही बंद करा कोटा। हाँ, बंद कीने जाए यार, हाँ। समय होत गया है। कोटेदार, नमस्ते। नमस्ते। कैसे हमारे बुढ़ऊ के लौटा देला? अरे, तू काहे ना आई? अरे, तो काम धंधा रहला घरे ना। अरे, तो तुहिन चली आ हो तू। काहे, औरत अइहे तबे देबा राशन? अब अच्छा, जौन लेटरवा ही पठाए रही हूँ, तब हम समझ गए, तो एक बार हम कहे। एकरे मतलब चला कोटा में ऐसे होत है लगत है। हाँ। के यहाँ कोटेदार? चुप रहा यार, तू तौला, जा, जा, इनका द्या हो। यहाँ 6 यूनिट दे दा हमार राशन। हाँ, हाँ, द्या, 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 जौन चाहे उनका द्या। पहले हाँ, धान हाँ। ए, धान नहीं लेब हम। गेहूं द्या यार, तू गेहूं द्या इनका। इन्हें मतलब का फालतू काम ना कर, कर। तू तो हम पकड़ लेता ही बोरिया। बैठा यार, तू आवा बैठा। हम हे एक, एक देता ही। बैठा ही। धरा, गेहूं तौला। हाँ, कोटेदार। का हो गया? और सब गिनत नहीं, उनके खातिर देना, बोरिया पकड़ लेता है। अरे यार, ग्राहक का सम्मान करे के चाही, तू बात नहीं समझता। और का सम्मान तो ना करते हैं, इनका ज्यादा सम्मान करता है। अरे यार, तू तौला बताओ बाद में, तो का बात नहीं समझते। समझता है। और भले आ? हाँ, भले हैं। यही गलती कला, चीनी उनी नहीं हमरा ससुर के देला रहे, तो उनका देला। तोहरे बुढ़ऊ बिना मतलब का कच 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 करत हन, समझू कि नाहीं? सही बोलत हूँ, लेकिन का करे कोटेदार? अरे, अब तू आ यहाँ तो तू जौन आते अपन लग गया। गद्दारी होखे लगा। कुछ नहीं दान रसना। हाँ? कुछ नहीं। तो और सब ठीक है? हाँ, सब ठीक। और परदेसी कब ले आई हो? परदेसी आज आ गई ना। आ गए? हाँ। ले आ फिर, ले आ, लग गया। ले आ ना, रसनमा। आवा, ऐसे ले, लग चली। हाँ, ले। ये तो ये यूनिट लगा था। अब की 6 यूनिट था सुना, हमारा। सुना पहले, अब की कमाए बा, अब अगली बार जौन आटे आऊ ना, दुई दार राशन तोका दे दी। दुई दार? हाँ, दुई बेरी मिले, ले आ। खुशी में कौनो? खुशी में नाही, अब तोहका बरे हम कबो रोके है का? चला ठीक है, चिनिया अपने ससुर के भेज दे दिया। अब कल भेजू। ना, अबे भेजब, काहे जा, अब वही ना मिल पाए, अब वही बंद हो जाता है। यह कोटेदार बहुत मदद करा तू इनके, क्या बात यह है। चुप रहा यार, तू फालतू में बोला। हाँ, और जौन ग्राहक हैं, वो सब आम आदमी हैं का? अच्छा, ला चला बटोर के धरा तू। इनके ज्यादा कुछ, मतलब, तू हेल्प करत रहा है। अरे यार, या हुआ, बता दे, जान ला घरे में तोहरे। यार, फालतू काम न करा, करा। ये जौन एकरे आड़ में तू एकरे यार, फालतू बात ना बोला। तोहका बता दी, तोहरो हम सब जानी था, तोहरो हम सब जानी था। तोहार हम तोहरे घर बता देब ना, तो तोहका रहे न दे, इहो बता देते हैं। उल्टा चोर कोतवाल का डांटे। हाँ, कोतवाल फोतवाल का नहीं चला, का बटोर के धरा, ले चला। हो ये रजिस्टर फजिस्टर धरा। बिहान आ गया 9 बजे। यान छुट्टी रहे हमारे। यान जाब ससुरारी। अरे, तू इहे तोहार कमिए बा।